उ भैया कहत ही हम डव वाला शैम्पू मंगा रहे, ओका तोहरे घरे में सब धइलेन का? नहीं, नहीं, देखा होए, समनवा एमा केहू थोड़ी छुए बा। देखा खुदे, ना शैम्पू है, ना साबुन है, और का एमा के ई जौन आटे हम 10-12 पैकेट मंगवाए रहे। बाबू हमें पता नहीं कहाँ चला गए। हमका कहेन कि यहीं बैठा रहा, खाना लेके आवत ही। और 2-3 दिन से हम कुछ खाए ना है, बहुत जोर भूख लाग बा। का बताई यार, एकदम जान ला बेटवा हुआँ, एकदम जान ला भूखा पियासा बैठा हुए, सबेरे से बैठाए ही, कतौ कामो धंधा नहीं मिला, का बताई। बाबू ही बैठा गा है, कहेन कि आवत ही, इतना तेज से पेट पिरात है। का बताई, हुआँ बेटवा जान ला हमार एकदम छटपटात होए, 2 दिन से खाना नहीं खाए बा, कैसे ओका का कहबे, हमरे यह ना समझ में आवत है। कुछ सामान भेजे रहन परदेस से, गउना क मनइया आवत रहा, वही से भेजे रहन। आज 4-5 दिन होइ गए, अबे तक उ पहुँचाइस नहीं। आजो कहे रहन, आजो नहीं लेके आइस, 12 बज गया। अपना तो आवत नहीं है, उनका तो रोजी नहीं होता, दूसरे के भेजत हैं। हम यहाँ खाइन बरे तरसत ही। आजो नहीं आइस, मन तो कहत है फोन लगाए के पूछी लंबरदार से, कि कौनो उहे नहीं है। तो भैया तू के है? अरे उ भाईकरा सामान भेजे रहेन, तो वह दे बिना कहे रहेन। अच्छा, ये हाँ। ये लेके आए? हाँ, ये सामान। बैठे भैया, पानी वानी पिए? नहीं, नहीं, ठीक है। और बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। अरे तो उनहू के एकाध बार चाही चला आवे। अरे भाई, बहुत काम में बिजी हैं, अबे छुट्टी नहीं मिलती है। अच्छा, पानी पी ले भैया। नहीं, नहीं, ठीक है, पानी वानी ना पिए, चलिए, मऊ काम उम है। नहीं, आज 4-5 दिन से कहन के पहुँचाए दी हैं और नहीं, थोड़ा काम रहा, मऊ के जौन है, तो ई बिना थोड़ा लेट होइ गवा, नहीं तो पहले पहुँचाए दी। चला ठीक है, देख ली, एमा सब सामानवा है। मैं सोचत तो वही देख ली। चार चार पैकेट कहे रहेन तो दुइये दुइ पैकेट भेजे हैं। उ भैया कहत ही हम डव वाला शैम्पू मंगा रहे, ओका तोहरे घरे में सब धइलेन का? नहीं, नहीं, देखा होए, समनवा एमा केहू थोड़ी छुए बा। देखा खुदे, ना शैम्पू है, ना साबुन है, और का एमा के ई जौन आटे हम 10-12 पैकेट मंगवाए रहे। अरे भौजी जौन देहे हैं, उहे लेके चला आए, हम का ओमा से निकाल लेबे का? आजकल तो मनई भरोसा करे ला अरे होई गया, हियाँ भला करे आए रहे, हमहिन के बुरा बनाए दिए। अरे बाप रे! हम कऊ बार कहे, केहू भेजा जिन करा, खुदे लइके आवा करा। आजकल केहू भरोसा ना है। चला भौजी, ठीक है, अब आज के बाद हम सामान ना लाउब, भला करे आए रहे, हियाँ हमहिन के बुरा बनाए देत है। चला ठीक है, चलते। बुरा का, आजकल मनइन के देखत ही भला करत हा तू। मार शैम्पू साबुन सब निकाल लेहा, धई लेहा। उहे है कि अब खुद नहीं आ पावत हा, दूसरे से भेजत हा। ई बिस्कुट खाए के हम जीबे, का आवे के चाही। चली एक घरे दुआरे रखी पहले। साला का बताई, जौन है घर है सामान दे, उल्टा हमहिन के जौन है कहि देत यहाँ सामान चुराए लेहे है, का बताई। तर भैया कैसे हमारे जौन फाट पड़ा आज? अरे कुछ नहीं यार, तहीं के भाईकरा हमरे सामान भेजे रहेन, तो कहन जाए के नहीं देहे आवा। अब हम आए रहे सामान दे, अब सामान दे आए तो कहत कि हम सामाने चुराए लेहे है। कर भैया, तू कहाँ सामानवा पहुँचावे आए हैं? अरे कुछ नहीं भैया, नहीं चंदर के मेहरारू के जौन है सामान दे आए रहे, अब जौन है सामान दे दिए, अब कहा चोरी लगावत यहाँ, कहत यहाँ, "माँ, ई नहीं बा, ऊ नहीं बा, चुराए ले है तू।" कर भैया, केहू बड़ा कहला ना बा, बड़ा करबा तो उल्टे समझिए सब। हाँ यार, अब का करी, चला ठीक है, चलत ही हम। ठीक, चलो। अरे आज तो लड़कवा यार, का बात यह बोला यार। अरे अब का बताई, 2 दिन हो गए का खाना खाए। भैया ए, तै उठा का भा? बाबू आइए का? हाँ भैया आइए का, बहुत जोर भूख लाग गया है का? हाँ। का बताई भैया, जान ला खाए बिना जहाँ घर है व्यवस्था करे, कुछ पैसे कौड़ी व्यवस्था ही ना है भाई। अब भूख बहुत जोर हमरे लाग गया, तोहरे लाग गया भैया, का बताई। भगवान ऐसा दिन के दिन न दे, एकदम जान ले, एकदम गरीबी आ गया है, का बताई। बाबू, बहुत तेज भूख लाग रही, पेट पिरात रही। का बात करता हो, मतलब पेट पिरात रहन? खाना ना खाए रहे ना भैया, तिही के मारा ऐसे होए, होबे करे, का करबे। ऐसा भगवान जान ला केहू दिन न देखावे, जान ला भैया, का बताई, जान ला, देखत ला नान के लड़किया, जान ला, 2 दिन से खाए पिए ना आए बा। का बताई, परेशान है भैया। ओलर जा, देखा हम कुछ न कुछ कैसो व्यवस्था करत ही, का करी। ओलर जा भैया, जाने ओलर जा, हम देखा आवत ही। का बताई, एक तो साला हाँ इतना दिन होइ गया, हम कभो भीख माँगे नहीं आदमी से, सिर्फ का करी जान ला, इतना मजबूर भए जो हमें लड़किया बच्चा ना रहन, हम केहू भीख ना माँगे अपने खाए खातिर, लेकिन अब का बताई, लड़किया खातिर कुछ भी करे के पड़े। चलत ही गाँव वाले से केहू से कौनो कर्जा उर्जा लइ ली, वैसो केहू देइहें देना कर्जा, लेकिन देखत ही दइ देते तो कुछ खाए पिए के व्यवस्था होइ जात। चला देखी तो बताई। ठीक है बेटवा, जाना यहीं ओलरा रहे, हम आवत ही कुछ व्यवस्था कइके। ठीक है। बहरे घरे कामे धंधा खातिर कमवा ही नहीं मिला, का बताई। चला ठीक है, यहीं रहा, ठीक है, कतौ जाया जिन। आ सुना, घाम लागे ना तो घरे में जाके सो जाए, ठीक? ठीक। ठीक है, ओलरा रहा, आवत ही। चली देखी कतौ व्यवस्था होइ जाए। का बा भैया, कैसे बैठा मुँह लटकाई के? का बताई चाची, 2 दिन से हम कुछ खाए नाहीं, हमारे बाबू का खाना के व्यवस्था करे। अबे आए नहीं का? ना, अबे आए नहीं। बेटवा चला आवता हमरे घरे, हमरे घरे खा लेत्या। हमार बाबू मना करे हैं कि केहू खिया जाए ना। अरे उ बात ठीक है, हम तोहरे बगली के, तोहार चाची है, आए होते तो हम खाना ना, ना देइत। तो आए होते हमारे घरा पिछुआ तो आए। हम तो घरे ना देखे रहे, हमारे बाबू कहने कि केहू खिया जाए ना, हम लेके आउब तो खाया। चला ठीक है बेटा, तू बैठा रहा, हम तोहार व्यवस्था करत ही कुछ खाए का। ठीक। चला भैया बैठा रहा, ही आवत है, हाँ? ठीक। जनता का तो जाए जिन। पूरी रात ड्यूटी करवावत ही। ई नाइट ड्यूटी हमका बिल्कुल पसंद ना है। अरे बाप रे! चला भाई, छुट्टी मिली है, तई फोन कइके पूछी समनवा पहुँच गवा कि ना है। हेलो। हेलो। कहाँ है तू? अरे भाई, नाइट ड्यूटी कइके निकला ही। कहा थे समनवा जौन भेजाए रहे, पहुँचा? समनवा पहुँचा ना, एको दाईं फोन ना कुछ ना कुछ, बस अपने में मजा करता है तू। अरे अब का बताई, समझा करा, 15 दिन रात पाली रहा था, 15 दिन दिन पाली रहा, तो नाइट ड्यूटी चलती है भाई। हम कहत रहे कि आया काहे के नहीं, तू एक आध बार चला आवा। अरे तनिक देरी और सबर कइला, तनिक दिन थोड़ा कमाए ली पैसवा, तो आउब तो एक आध दो महीना रहबे। हम कहत रहे कुछ शादी बियाह पड़ा, हार ओर बनवावे के रहा हमका। अरे तो भैया, हार ओर बनवावे खातिर पैसो तो चाहिए, वे तो कमाए आए ही। अरे ठीक है, खाना वाना खाया? हाँ, अब रूम पे आए ही, देखा भाई, बनाई ली खिचड़ी उचड़ी, आज खाए के मन ना आया है। तो बाहरे से लेके खाए ला, हम कहे अउबे तू सब आवत आ जात, आपकी सामनो लाग है तो। चला ठीक है, सामानो सब मिला है ना? हाँ, सामानवा मिला। चला ठीक है। नहीं, शैम्पुआ ना भेजा का? अरे भूल गए शैम्पुआ। अरे दत्त, तोहार भला करे, हम मनावा कितना बोले, सब निकाल लिया। नहीं, नहीं, अबकी भेजा देबे। चला ठीक है। चला, आराम करा। चला, सामान पहुँच गया है आराम से। अब हमार जियरा में तसल्ली होइ गया है कि सामान पाइ गए हैं। चलिए, हम तनी घूम टहल ली। आज हम छुट्टी करे, आज संडे के दिन है, आराम से। अब रात में ड्यूटी ना जाए के है, दिनों में चली पहले घूम टहरिए, खाना पीना बाद में बने। बतावा, उ गदेला भूख के मारा एकदम तड़पत है, ओके भूख से जान ला हालत खराबी है। जौन आटे गरीबी ही तरह इम्तिहान लेत है। हम तो कहा भगवान एह तरह केहू गरीब ना बनावे। अब जान ला ओकर बाप बेचारा दर दर भटकत है, लावत है, लेकिन यह है कि कामो धंधा मनई के नाहीं मिलत मजबूरी में। अब का बताई हम, ओ गदेला के देख के तो हमार खुद हाथ गोड़ काँपत है। हमहू तो गरीब ही, कौन इतना अमीर है, लेकिन वह है कि अब जौन भेजे यहाँ तनी मनी, हम सोचे कि उन गदेलवा के दे दी खाए पिए तनी के बढ़िया से मुँह ओकर हँसे खेले लागे, चार गदेला उठे बैठे। धान सान लगवाए का है यार, बड़ी टेंशन यहाँ, का बताई। चलते ही नहीं पैसा देखे कौड़ी उसका कोनो। कुछ मदद कर दे, बड़वार में नहीं यहाँ। भैया बाबू साहब। हाँ भैया बतावा। भैया कहते रच के तई मदद चाहत रहन। का बा बतावा? भैया कुछ पैसा दे देता का? हमार बेटवा जान ला 2 दिन से खाए पिए ना बा कुछ। पैसा यार, तोहार शरीर देखा, चारों गो हाथ भगवान देहे हैं, गोड़ देहे हैं यार, तोका जौन है कमा धमा के। अरे भैया, देहे हैं मन शरीर उरीर, हमहू जानते हैं, लेकिन कमवा धंधवा ना मिलता है, कहाँ करी? अरे कमवा धंधा करबे तब मिले कि अइसन तोका जौन है धरा बा कहूँ। भैया, बेटवा 2 दिन से खाना ना खाया, कुछ पैसा के व्यवस्था कइ देते। खाना नहीं खाया तो हम का करी? हम देखा था 20 काम आए हैं जौन है। भैया, तू इतना बड़वार, भगवान की दुआ से तोहरे पास अरे भगवान की दुआ से ठीक है, बड़वार मनई, लेकिन ठीक है जौन है, अब हमरे चार ठी काम आए। बाबू साहब, अरे नहीं यार, गोड़ ओड़ ना धरा, जौन ना जानता है। जान दे बाबू साहब, कुछ मदद कइ दा जाने। बाबू साहब, दइ देते हैं। अरे हट, साले गरीब वरीब पता नहीं कहाँ से, तो सवेरे से खोपड़ी खराब है, ओकरे खिया चला गए सामान दे, और साला कह दे चोर चोर छिनार लगाए दे, हमरे का बताई, हम डिस्टर्ब है सबे, पता नहीं कहाँ से आई जात हैं। बाबू साहब, हम कहा दे अरे जा, बैठ, बाबू साहब। अरे गरीब गंधा था, पता नहीं कैसे। बाबू साहब, कुछ भी बोल ला, लेकिन 2 दिन से जान ला, हमारा बेटवा खाए ना बा, 50-100 रुपया होए, दे जा। है, 50-100 रुपया यार, गरीब वरीब है। अरे बाबू साहब, सुनबे? अरे हट। का बताइए, नहु मदद ना करें। चल दही आगे गाँव के वहू से मांगा भीख, का करब? अब बेटवा खातिर कुछ न कुछ करेंगे परे। चल दही। पता नहीं कौनहू मदद ना करें, अब कहाँ चली, अब का बताई, एकदम व्यवस्था ना होता है किधर। चल तही देखी आगे। साला भिखारी पता नहीं कहाँ से मिल गया, सबेरे सबेरे वैसे हमार जीव पाका भा है, ओकरे खिया चला गए जौन है, सारा चोरी लगाए देस हमरे। ओकरे बाद सारे गरीब उरीब पता नहीं कहाँ से आ जाथिन, जीव पाका कइले हैं हमार, का बताई। गदेला एकदम भूख से बिलखत है। बतावा। छोटू। हाँ चाची। आवा हियाँ। कहाँ, कैसे कपड़ा उपड़ा बदल ले है? गर्मी लागत रही तो हम नहा ली। चल ठीक है, ले बेटो बैठा, ले खाए ले, हाँ? ई तोरन सब खातिर लाए ही, तोरन खातिर सब। लेकिन हमारे बाबू मरिहैं। नहीं, बाबू वो काहे के मरिहैं, उन बाबू से कह देबे ना कि हम दे यही। ठीक है। एक सब खा ले अपन, ठीक है? ठीक। चला फिर हम चलते ही। बस कैसे तू हियाँ? कैसे हियाँ? कैसे तू आई हो? अरे वो गदेलवा कैसे भूखान रहत है, कैसे गदेलवा? हाँ, भूखान त रहन। असल में का हुआ है ना, बैठ जा। असल में का हुआ है, 2-3 दिन से खाना ना खाए है ना, तो इनकरे बहुत जोर भूख लाग रही थी। हमारा घर है, कुछ काम खर्चा पर, मतलब कुछ काम धंधा देखा है, कुछ मिलबो ना भा कमवो, तो यही की वजह से अटे। का भैया, एका के देहेस? चाची देहे। का जरूरत रही? का हम मतलब गरीब जरूर है, लेकिन भिखारी ना है। ले का अपन सामान लेहे जा। का भैया, इसे क्यों देवा, देत जिन लेवा करा। अरे भैया, हम गरीब थोड़ी कहत है, भिखारी हम कहत है, गदेला भुखान रह ले, बेटवा खाए ले। जान ला, अगली बगली है जितना तो कह सकी थी हम सब। अरे गांव देश के मनई जनती यहाँ कितना बेकार है, कहिए का बात यह है, कैसे बात यह है, केथा बिना तू सामान ले आ देत यह, आजकल आदमी के जनतू ना है। अरे हम कहते जेका जौन सोचे क्या सोचे, तू सबे सही सोचा बस। भैया जाना घर है खाक बेटवा जान ला कुछ मिला ना है, अब का बताई। अब का पेट पिरात है? ले ये दई दे खाए ले, तू खाए ले, हाँ। आ जैसे काम वाम ना मिले त बताए, एक आध दो दिन राशन पानी लावा हमरे के लिए। अरे वो बात ना है, देखा आजकल जमाना उमाना सही ना है, का अपन लेहे जाए आदमी, देखिए चार बात अलग से बोलिए, उल्टा सीधा का मतलब है। अरे गरीब तो हमहू सब यही भैया, लेकिन चला फिर ना चाही तो कौनो बात नहीं। हाँ, लेहे जा अपन सामान। चला ठीक है, फिर हम चलत ही अब। हाँ। चला ठीक है भैया, न लेबे तो का करे के? बेटवा बाबू, बहुत तेज भूख लाग का भूख लाग गया है? चला बेटवा, जब तोरे बाप ना लिए तब लंबरदार है यहाँ सब। का बताई, का बताई बेटवा, बहुत जोर भूख लाग गया, मांगी ली। तो भैया हम कहत रहे कि जैसे लइ लेते खाए को। अच्छा ले आवा, इतना कहत क्या नहीं ली, अब का बताई। का चलो, ठीक है। एमा सामान है, का है? अरे, हमरे वो भेज रहे हैं परदेसवा से। अच्छा, एमा चीनी उनी है? अरे भैया, हम कहे गदेलवा चाय साय बना के पिया दे, हाँ, हाँ, मतलब तू कुछ खाए ला नहीं है, खा पिए के। चला ठीक है, लेकिन गांव देश वाले समझत क्या। चला ठीक है, सुना, यहाँ ज्यादा देर बैठब ना है, ठीक है, तो आए आदमी बहरे रहा थिन, तो यहाँ ज्यादा देर ठीक ना है, जा तू घरे अपने। जैसे खाए वो ना रहा तो चला आए। चला ठीक है, एमा ई सोयाबीन दे यहाँ का? हाँ, सब्जी उब्जी बनाई ले, हाँ। चला, चावल रखा है, सोयाबीन मिल गया है, मसाला ले आए, कैसे उधार बाढ़ी बनाई ले भाई। मिला के बनाई ले सब्जी चावल सब। चला ठीक है। चला ठीक। चला भैया जाना, एका सब ले चला घरे। और ओकरे बाद चला, अब तो कुछ कम कम बनाए खवा दी, एक दिन का व्यवस्था होइन गया है। ले बिस्कुट है, एका पकड़ा, खाइ ले आराम से। चला, आ सुना, अब अइहें दोबारा सामान उमान लेहा जिन, ठीक? ठीक। चला, अब घर में चला जाए। तबै तो हम कही सारी कमैया कहाँ जाती है। और हुआँ खट खट भेजत हैं सामान, आ हियाँ अलगै चलत है, बतावा, हियाँ सामान देत हैं, कुछ तो चक्कर चलत है। का पता लगावे के परे हमका। आवा देखी पता लगाई का होत है। कस भौजी, कहाँ सामान लेके जात रहू? अरे भैया, उ सामान जौन अटे एक जगह पहुँचावे के रहा, उहे पहुँचावत रहे, जानत हा? कहाँ पहुँचावे गए रहू? अरे, एक जनी पिछवा रही, उन्हीं के पहुँचावे के रहा, उ पहुँचावे गए रहे। अच्छा, चला, ठीक है, छोटकऊ। ठीक। अरे, हमका त पता है कहाँ कौन सामान जात है, तो हमका पता है। हसो, कहाँ जात है? घरे कह दिए जात रहे। अरे, जौन चंदर बहू आए ना, हाँ। झबरुआ के साथे मैटर चलत है। का बात करत है यार तू? अरे, तू का जानत है, तो कुछ पता बा? गाँव में रहत है कि बिलायत उलायत में रहत है? गाँव में रही थी हम। अरे बहिन, देखे जाऊ ना हम अपने अखियाँ से होगा। अरे यार, उन सब ऐसे है ना, तू बतावा। अरे यार, ऐसे ना सामान ढोए ढोए का देत यहाँ यार, हम देखत ही जाऊ ना है। अरे यार, घर हमार बगली ना है, हम अरे, कहाँ बगली है? हमार दूसर गाँव में है, लेकिन देखा हमका सब पता है, तो का पता है? अरे यार, का बताई, हमका कुछ पता ना है। जाए तक देखा ओका का चलता है, देखा था यहाँ जाऊ ना ओका, चला देखाओ तो कहूँ तुम दिखाई, आओ चला। चला। बाबू, आज तो हमार खिचड़ी खाए के मन कहत है। का खिचड़ी खाबे भैया? का बताई, कुछ हइये ना है, दाल ओल हइये ना है, खिचड़ी में दाल परत है, चाउर लागत है, कुछ हइये ना है। कल तो मान ला बगल वाली तोरे चाची दे दे रही ना, आज कैसे व्यवस्था हो? और बिस्कुटवा सब खाए गया? ए छोटू। का भा कस तू फिर आई जो? भैया, हम कहत रहे कि चाउर ला रहे तनी के। का, अरे, का जरूरत रहे का चाउर और का? हम कहते एक दिन आदमी मदद कइ दे, दुइ दिन मदद कइ दे, अब का रोज रोज तू सामान ले आवत रहबू? हमसे तो है, सबके दुख देखा नहीं जाता है। तो का हुआ बतउबू, का करे खातिर एका लाइक चली आओ? कहत रहे कि ला यही दुइ जूनी के यहाँ पर बनाए खाए ला बाप बेटवा। का बताई? अब जनता है, गाँव देश के मनई के अपने घरे तो बनाए के दे नहीं सकित हम। चला ठीक है, आज दे दे, लेकिन आज के बाद जिन लइके आऊ ना, जे देखिए का कहिए। उ तो बात सही है यार, यही से हम कही थे, जैसे कुछ खतम होइ गया तो छोटू के भेज देवा कर। अब भैया गरीब हमहू हई। अब वह बतावत क्या, मतलब भेज देवा करी, वह सबका कहवावे बिना बतावत क्या। अब हमार बेटवा जरूर मतलब भुखान है, लेकिन अब हम ना चाहत कि मंगतुआन की तरह मांगे पहुँचा रही। वाह देखा, वाह। देखा था? देखा था, वो बहरे कमाता, यहाँ लुटावत यहाँ है। यहाँ अय्याशी चलत यहाँ है। वहाँ कमा कमा खट खट मर जात है, यहाँ जौन अलगे चलता है। यही होए जब मेहरारू छोड़ के जइहें बहरे। हाँ यार, तू सही कहा था, हमको झूठ कहा था। देख ले हा? देखत तो ही। आवा चला, बताई थी। चला ठीक है भैया, जानता है, ऐसे हंसत बोलत मना एक दिन कट गया। चला ले बनाई ले, हाँ। अब बेटौनो खवाए दे, हमहू चली। चला, तोहार जान ला, ई मदद कबो भूलब ना, तोहरे वजह जान। नहीं, इस तरह जिन कहा भैया, देखा तू हमार भाई है सहा। हाँ, जैसे तो हमारे भाई हैं, वैसे तू हमार भाई। और का, अब जानती है, देखा अब का हुआ है, अब इन्हीं को जब चाहे जौन करे के पड़े, अब इनका खाना पीना के दिक्कत होत है, हमारे बात होत तो हम वैसे 10-10 दिन बिना खाए पिए रहा है, लेकिन अब इनका देखे क्या नहीं तो तू कहाँ कमा धमा नहीं सकता, कमा धमा ले, पता नहीं कैसे महतारी यहीं छोड़ के चली गई। हम तो कही थे इतना महतारी होए से पहले मर जाए। चला भैया ठीक है, अपन बना खा ले जाया। चला ठीक है। चला भैया जाने आज फिर व्यवस्था कइ दी ना, चलते खिचड़ी डाल दे, बढ़िया एकदम खाए ले। बिस्कुटवा कल वाला बचा रहन ही।